अरे बनवारी भइया, तू एतना सोझ सेंहुर मनई हया, तू केसे लपटियाइ गया? एक तौ बेचारू सिंगल पसुली के एतना पातर दूबर मनई, उहौ केहू तोड़ ताड़ के बैठाई दिहिस। अउ उहौ एकदम बेचारू गोरू हुए, गोरू अनबोलता। जे मारिस समझ ला उन्हें बहुत गलत किहिस, बहुत घोर अपराध किहे बाय। जान ला इहे जे किहे बाय, एतना अपराध भारी किहे बाय, एतना भारी कि जेकर कौनो माफी हइये ना बाय हमरे नजर में। आखिर इनके साथ के एतना बड़ा अत्याचार कइ दिहिस? बताओ भइया, बताओ बनवारी भइया, के तोहरे साथ एतना बड़ा अत्याचार किहिस है? जाई तनी हमहूँ ओसे पूछी पछुअरी कि एतना बड़ा अत्याचार कइके का पाइन मैं। ई हमरे मलकिन के काम होए। हमरे मलकिन के अलावा पूरे चौहत्था में केहू के एतना हिम्मत ना है कि हम्मे हाथ लगावे। ई जौन हमरे मलकिन के किहिन धरा हुए दादा। ई तुहरे मलकिन तुहैं हलाल कइ डारिन है। नास बदे तू दिना में का करे उनसे अर भेजत हया? जब दिन दहाड़े तू मेहरारू का छेड़े जइबो अर भेजबो, तो एके कुल के खातिर तैयार रहो। बाझे ना गए रहे काका, तू तो जनते हया बरखा के महीना है, कुल ओर बिछलहन बिछलहन भय है। अब सबेरवा यही मेर से मैं गिरिन है, यही मेर से नाच के गद्दा से गिरिन है कि जौन हम हँसी रोके के बहुत प्रयास किहेन, लेकिन हम हँसी ना रोक पाएन, हँस दिहेन। वही हँसे खातिर हम्मे यही मुहारे पे वो मेर घिर्राए घिर्राए मारिन है काका कि हम तुहसे का बताई, का बताई काका। मने ई तो गजब होइ गे बाबू, तुहैं हँसे खातिर मुंगरी के मार खाए के पड़ गए। वैसे बनवारी भइया, तोहरे शादी का आज 5-6 साल होइ गए, तू अबहिन तक एतना ना जान पाया कि जौन है कौन चीज पे हमरे मेहरारू के गुस्सा लागत, कौन चीज पे खुश हुअत हिन, एतना परख तुहैं ना बाटे। ऐसे हम कहित है, जब एतना दिन होइ जाए शादी का, समझ ले तू अपने मेहरारू के इशारा के हिसाब से हँसे के चाही, ना रोवे के चाही। मने जौन है खाब, पियब, हगब, मूतब, पहिनब, ओढ़ब, हर एक चीज अपने मेहरारू के हिसाब से करे के चाही। एक आदमी के परम कर्तव्य बनत है। अउ वो गिर परी तुहरे हँसी छूट के। तुहैं तो रोवे के चाहत रहा वह समय पर। मानित है तुहरे हँसी छूट के तो वही लागे सर्र से तुहैं भाग ना जाए का। तू जौन है ठाढ़ होई के तोहर देह खुटावे के मन रहा है, तब तो तू ठाढ़ होई के हँसत रहा है, नाहीं तो जब हँसी लाग सर्र से निकर के कहूँ जाए के हँस लिए होतिया। ज्यादा बोलो ना काका, मने जौन है हमार मेहरारू गिरी तो गिरे के थोड़ा बहुत तो कष्ट भइबे किया हम्मे, तो यही नाते हँसन भले लेकिन उठावे चला गए रहेन है। जैसे उठाएन, उठे के बाद कूट के धई दिहिस हम्मे, कूटे के बाद गर्रातौ रही हमरे ऊपर। एमन कुल मिलाए जुलाए के सगरो गलती तोहरे आवत है। या तो तुहैं अपने मेहरारू के लगे हँसे के ना रहा, या तो हँस दिहे रहे तो 2-4 घंटा ओकरे आरी पास आवे के ना रहा, जब तक ओकर मूड ठंडा न होइ जात है। तब आपन बाद में जाते सुहरावे। अब तोहर कूटे के मनई रहा, तो जौन वही लागे हँस के चला गया सुहरावे, तो पाइस उहो वही गर्मी में जौन है जोश में रही, गुस्सा में धई के ठुअक दिहिस, लथेर दिहिस तुहैं। अब बैठा रहो भइया, 4-6 रोज दवाई खाओ, आराम होइ जाई धीरे धीरे। अंदर में घाव तो दिन न होई, ऊपर एक घाव हुए, कुल 4-6 रोज में ठीक होइ जाई। सही कहो बनवारी भइया, अब 4-6 रोज आराम करा, मरहम मरहम लगइबा, तो आपन ठिकाए जाई। वैसे सिंगल पसुली के पाइस, जौन है धई के मारे होइहैं, एकदम लथेर दिहे होइहैं, नचाए गरगराए के तुहैं। अउ इहे दगवा भले रह जाई 4-6 महीना, लेकिन बनवारी भइया, आज के बाद एक बात के गांठ बांध लिहा, हमेशा याद रखे रहा। बरखा के महीना में अगर केहू गिर जाए, खाली मेहररुए नाय, गाँव गिराँव केहू गिर जाए, तो हँसे के ना है। तो जौन है, अगर हँसे के हुए तो बनवारी भइया ना, किनारे हँस लिहा, समन में हँस के कूटे खातिर तैयार ना रहे। तो मेहररुआ रही, 4-6 हाथ मार के छोड़ दिहिस, कहीं गाँव गिराँव केहू पाए जाए ना, तो मार देई अंदरूनी, तो जौन है गड़बड़ा जाई मसला। अब जौन है लड़का ना रह गया, चार-पाँच लड़का के बाप है, तो आपन हिसाब से तुहैं रहे के चाही। तू तो काका गजब बतियात हौ। ऊपर के जौन चोटिया देखात देखात है, अंदरूनी चोट हमरे बहुत लाग बा, देखत ना है, गाँव से हम बैठ ना पावत है। तो चोट हमरे लाग है कि कुछ पूछो ना। अच्छा, तुहरे सब जाओ, हमरे रहाइस ना है, बोले के सत ना है हमरे, इतना दर्द पीरा उधरान बा हमरे। अगर मेहरारू तोहार मेहरारू होइके तुहें अंदरूनी चोट दिहिन, तो ई सही ना किहिन। गजब बतावा, तोहरे मेहरारू होइके तुहें अंदरूनी चोट दिहिन, ई तो जैसे लागे गहरी दुश्मनी निकालेन। बुलाओ तनी, हम उन्हें फर्चा करी बतिया। नहीं, बुलावे में ना बाझो, हम अपने आइत है, रुका रहा। चला ठीक है, अच्छा भया आई गयू। अच्छा ई बतावा बनवारी के दुलहिन, जैसे कि तोहार आपन आदमी हुए, मने तोहरे गुस्सवई लाग रहा, बनवारी हंस दिहे रहिन, तो तुहें ऊपरे से चार छह हाथ मार दिए के रहा। अंदरूनी मारे कौन काम रहा? अंदरूनी दर्द दिए का, मने अबे कुछ ऊंच नीच होई जाए, तो तुहिक तो ओढ़े बिछावे के पड़ी। हाँ, तब और का, ई बात तो हमहू के ना पसंद आए। अरे, आपन परिवार हुए, अब जौन तनी हंस दिहिन तो का उन्हें पीस के पी जइबू? अरे, जब मरहिन के रहा चार छह हाथ मार लिहे हुअतिउ, अभी ना कि एकदम मारिन ढारा उनका। अरे, हमरा सुनबो कि अपने वसाए रहबो, धरा है खाली। अब हमार वजन तनिक ज्यादा है, तो जनता हो काका। अब जब हम गिर पड़ेन ना, ठाड़ होए पाएन, तो जौन एन्हे खड़ा होइके आए के उठावे के चाही कि ठाड़ होइके हंसे के चाही? अब अभी इनका हंसत देखे हम, हमरे गुस्सा ना कंट्रोल होए पाइस, तो चार छह झापड़ हम इन्हें मार दिए। मारे के बदिया अब जौन इन्हें देख के और हमरे पिता को अब लग गए, अब हम इनका दौड़ाए दिए। अब जौन है ये रुके ना काका, वही भगतई मा बिछलाई के ऐसी गिरिन, ऐसी गिरिन, जाई के खूंटा पे लड़िन। वह खूंटा एन्हे फादिल चोट दई दिए से, मने हमरे मारे इनके अंदरूनी चोट ना लाग। हमरे इतना गुस्सा भले लागत है, हमार मनसेधू हुए, जब भी हमरे गुस्सा लागे, चारे छह हाथ दिए है, इनका अंदरूनी दुख कहियो ना दिए है, पूछ लो सामान हुए। ओहो बनवारी, मने तू अपने हथवो तो बताए सकत रहे हो कि जौन है भागत रहे, दौड़त रहे, ओके बाद से जौन है बाज के गिर पड़े, खुटवा से लग गए है। अला ना है तोहरे दुलहिन का हमरे सबन दोषी मान लिहे रहेन। का करी काका, हमार किस्मतिये खराब है। मने खूंटा पे जाए के जौन गिरे गिरबो किहे, उहो बांसे खूंटा पे गिरे, जौन में 70 गांठ रहत है। मने चार जनी हमें मिलके उठाइन है, अब ओमा हम का कही? अरे, उ तो अपना पता चलत बा कि तमाम गांठ रहा। जब इतना गांठ रहत, का करे जाए कि अरबीज है? मने ई बताओ, टाका ओका लगवायो कि ना लगवायो? ओका कायदे करीने से टाका ओका लगवाए लो, नहीं तो उमिर भर तुहें तकलीफ देई उ। अरे काका, अब का बताई, हमार किस्मतिये खराब है। ऐसन लगवाए हैं 12-14 टाका लागब, जौन जबर जबर कि जौन है अड़गम में बहुत बाय, उठे उठ ना जाते, बैठे बैठ ना जाते, का हम बताई। मने केहू से जिक्र करे लायक ना बाटे ई तकलीफ। जिक्र करबो ना किहे, बताई देइत है, ना तो हम जिक्र कर लेबे, छोड़बो ना करब। तू हमारे घूमत रहे, तू रड़ुआ नाही, रड़ुआ बन के घूमत रहा इधर उधर ठल्लवन के नाही। अब मने हमरे ऐसा रहा कि जौन है मेहरारू के मुँह देख लिया, ना तो मेहरारू के मुँह देखे ना से ना होता है। मने हमरे जैसन सीधी मेहरारू पाए गया, तो तोहरे बहुत बारा निकरत बा। अगर कौनो टेढ़ मेहरारू पाए होते, शाम से वहाँ कूदत ना, तब तोहरे रही यह मेर बोली ना निकलता है। हे धरती मैया, तू यही लागे फाट जा, हम ओही में समाए जाई। मने ये सोझ है, सोझ है तो टेढ़ के है ये धरती पर? मने तू चुप ना होबा, चुप होए खातिर तुम्हें का करे पड़ी, पहले तू ई बतावा। अरे नाही दुलहिन, एकर कुल का जरूरत ना है। असल में बनवारी के लग गए मुड़े में चोट, और उहो अंदरूनी, और उहो मुड़े में, तो जौन है इनका दिमाग जौन है काम ना करत बाटे। तोहरे तो ना ढेर चोट लाग है ना, मने तुही सबर कइ लो, मान जाओ। और जब मनई के चोट लग जात है ना, तो तनी चिड़चिड़ो होइ जात है। अरे अब इनका माफ करो, जिंदा जागत सोझ रहिहैं ना, तो तोहरहिन काम अइहैं। हाँ भौजी, सही कहत हइन, मने ऊपरो से चोट लाग है, अंदरूनियो चोट लाग है, अंदरवो से घाव है, तो जौन है तुहें देखावे के चाही थोड़ा बहुत दुलार प्यार। वो तो मने कुकरो बिलार के ऊपर भाव रहम देखाई दियत है। अरे तोहार आदमी हुए, तो जौन है आपन कुछ सोच समझ के कुछ करिहैं जौन सही रही। आ तुही तनी संतोख कइ लो भौजी, अब आजै नाही, जब तक इनके चोट चपेट ठीक ना होइ जाते, तब तक तुही सबर मारो आए भौजी।